4 दिन होइ गवा देवरानी के घरे में आए, जब से उ आए बाटे तब से हम एकदम नौकरानी बनी पड़ी बाटी। चली हम घरे के पूरा के पूरा जूठा बर्तन साफ करी, झाड़ू लगाई। अब हम साझे में ना रह पाउब, अब हम अलग होब तबे सही रहे। जब अलग होइ जाबे ने, जौन ओलरी बाटे न, उनके कुछ समझ में नाही आवत बाटे, तब गर्ज पड़े तो दौड़ दौड़ काम करिहैं आपन। अरे का दीदी, तू बतावा, तू कौने बेला के तू बर्तन माजत बाटो, अबे बर्तन में ना साफ कर पाऊ? अरे फटाफट बर्तन माजा, अबे घरे के खाना पीना तो बनावे का है। अरे जानत बाटू, लड़कन बच्चन बतावा स्कूली जइहैं, उनकर लोग के बेला होइ गवा बाटे, तनिको लेट होइ जा तो मास्टर उनके सबे के ऊपर बड़ा तेज चिल्लात हैं। यही के मारे कहत बाटी तनिक जल्दी जल्दी माजा और चला भाई घरे खाना पीना बनावे के बा ना, टिफिन पैक करे के बा उनकर लोग के। अरे हाँ हाँ, जरूर जरूर, तोहरे लड़कन के हम खियावे पियावे के जिम्मेदारी ना लेहे बाटी। देखा पहिले हमसे छोट बाटिन और कैसे टपर टपर आर्डर चलावत बाटिन। जैसे हम बर्तन माजत हैं वैसे ही माजब। अगर तोहे बहुत ज्यादा जल्दी है तो जाके बना लियो आपन। जेठान हो जेठानी के नैया रहा, ज्यादा टपर टपर बोलू ना, हम बता देत बाटी, नाहीं त हम तोहे सुधार देब बहुत अच्छी तरह से। काव कहत है तैं? हमार बुद्धि सुधरबे, हमार बुद्धि सुधरबे तैं? हाँ हाँ, तोहरे बुद्धि हम सुधारब। अगर हमरे बारे में, हमरे लड़कन के बारे में तू कुछ बोलू उल्टा सीधा, तो जान लियो कि हम बर्दाश्त न कर पाउब। अगर हमरे बारे में, हमरे लड़कन के बारे में कुछ उल्टा सीधा बोलू, तो यही बम्बा में तोहे लड़ाई लड़ाई मारब, हम भूल जाब तू हमार बड़ी जेठान हऊ। का रे, ते हमरे ऊपर आर्डर ते चलउबे, हैं? हमका ते बतउबे का करे के का नाहीं? हमार ते बूढ़ी सास बनी बाटे, हम ऐसी बर्तन माजब और तोके ऐसी हरामी कुत्ती कहब, देखब ते का कइ लेबे हमार। देख, मान जा, मान जा, बहुत बुरी बात होइए, हमार चोटी नाहीं तो छोड़ दू। न छोड़ब, न छोड़ब आज तोर चोटी हम। अबे तोर चोटिये पकड़े बाटी न, अबे तोके यहीं हम घसीटब। आज हम तोर पूरा के पूरा जौन आर्डर देत है न तई, तोर पूरा के पूरा आज हम पगले निकाल देब। अरे यो तेरी, अरे मम्मी, चाची, अरे काहे लड़त हो तू दुनहु जनी? अरे ये कलुआ, अरे ते दूरे रहो, हम बता देत बाटी, आज एके हम सबक सिखावत है। ई हमें एकदम से नौकरानी समझे रहत है, हमरे ऊपर आर्डर चलावत है। आज तो एके आज हम सुधार के रहब। अरे भगवान, हम तो एकदम से पागल होइ जाब ई दुनहु लोग के चक्कर में। जाके जल्दी से बड़के बप्पा, दादी, दादा सबके बता दी, नाहीं ते एकाक जने यहीं कत्ल करके मर जात जइहैं। छोड़ दे, छोड़ दे हमका, नाहीं ते जान लियो कि हमरो हाथ उठ जाए तोरे ऊपर। तै बड़ी बाटे, यही के मारे हम हाथ नाहीं उठावत हैं। पहिले तै हमरे ऊपर हाथ उठाव, यही तो चाहत हैं हम। पहिले तै हमरे ऊपर एक हाथ उठाव, अबे तो तोर हम सिर्फ चोटी पकड़े बाटी, यही तोके हम घसीट घसीट मारब। हम बड़ी बाटी, तोसे का भवा? आज हम बड़ी छोट के लिहाज न करब, आज तोके मारब ही बल भर, जौन होए देख लेब हम। छोड़ दे, छोड़ दे, कुछ सोच समझ के हम हाथ नाहीं लगावत है, नाहीं त जान लिहो तोहार जौन जेठानी गिरी बाटे न, पूरा के पूरा हम उतार देबे। अबे हम बहुत ओहम करत है तोहें। आज त तोहार हम टांग चीर के हाथ उखाड़ के मछरिन के खियाए देबे। तू हमार बहुत ज्यादा जीव उबियाए लेहे बाटू। कई दिन से सोचत है कि न बोली, न बोली, लेकिन देखत बाटे फरमाइश पे फरमाइश, फरमाइश पे फरमाइश, आर्डर पे आर्डर, आर्डर पे आर्डर दिहे जात बाटे। आज तो तोहें हम सबक सिखाए के रहब। कब्बे से तोहें हम जेठानी जेठानी करत बाटी आराम से, तबो हमरे मूड़े पे तू चढ़ी जात बाटू। रुका, रुका, तोहें हम बताई। पहिले तू हमरे ऊपर एक्कौ हाथ उठाए के देखा तो, अबे हम तोहार सिर्फ चोटिया पकड़े बाटे हैं, जहाँ हमरे ऊपर एक्कौ हाथ पड़ा, तोहार चोटिया ये हम घसीट के यही नाला में बांध देब और उखाड़ पुखाड़ लेब तोहार हम आज। देखा कलुआ की अम्मा, अब हम आखिरी बार कहत हैं कि एक्कौ हाथ तोहरे ऊपर अबे उठाए नाय बाटी, शांति से हमार चोटी छोड़ दे, नाहीं तो फिर जनतू ना, एकर अंजाम बहुत गलत होई तोहरे साथ। अच्छा, हमके सबक सिखाबो? पहिले हमके मार के तो दिखावा, तब हम बताई तोहें। हमें तो लागत है तू लाते के भूत बाटू, बाते से मनबू न। ला। अरे बाप रे, इनका देखा, हमरे पेट में लात मारत है। ले, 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 तो बहुत हाथ चलत है ना, ले। लगाओ, लगाओ, और दम लगाओ, हैं? अब औकात समझ में आ गया तोहें आपन। और मरबो, और मरबो हमरे पेट में लात तो। मारा, मारा, आज तो तोहार हम जिंदगी ही खत्म कर देब। मार, मार, और मार हमके तई, आज हम तोके ई घरे में से अलग करवाइन के छोड़ब। अरे वही तो हमहू चाहत है, तै हमके अलग करवा देते, बहुत बढ़िया रहत। कम से कम हम अपने परिवार के खाली खाना पीना बनाइत न, जौन तै 8 बजे तक सोई रहत है, आर्डर फरमावत है, कम से कम उ सब तो न करे पड़े हमका। अरे छोड़ दे, छोड़ दे, मर जाब हम। अबे तक तो तोहरे अंदर बड़ी हिम्मत रही, बड़ी ऊंची ऊंची बात करत रहो। आवा, निपट ले एक बार और हमसे, जैसे पहिलवा बोलत रहो। का भय, अब बोले के हिम्मत नाहीं पड़त है तोहार? अरे बहू, बहू, अरे ए बड़ी बहू, अरे बताओ ते सीना पोकरे चढ़ी बाटे, का मारे न उबे का ओके जान से आज? अरे पापा, तू बीच में मत आया, हम बता देत बाटे, आज एके हम जेठानी गिरी सिखावत है कि जेठानी के साथ कैसे रहा जात है। अरे कुछ ना, खाली ये सब खाए खाए पगलाए गए बाटेन एकदम से। दू चार दिन खाली इनके लोग के भूखे रखा ना, ऑटोमेटिक इनकर सबे के दिमाग चलइ लगे। अरे छोड़ दे बहू, छोड़ दे। अरे हम कहत है कि बात हो तो सहूलियत से भी करा जा सकत है। अरे नाही पापा, ई सहूलियत से माने वाली नाही बाटे। जब तक एकरे ऊपर लात घूसा पड़े न, तब तक ई कहाँ कोनो बात सुनत है। हमें तो लगत है आज एकाध जने जब तक मर मुराए न जइहैं, तब तक एक दूसरे के छोड़िहैं न। आज हमहू न जाब बीच में छोड़ावे, आज निपट लेत जाए खूब, तब छोड़िहैं आपन। रोज के इनकर लोग के ड्रामा देखत देखत न हमरो दिमाग एकदम से पगलाए गवा है।